जइबै गुमान हो नैहरवा मा के ले जरा, करबै गुमान हो नैहरवा मा के ले जरा। पहिलो पहिले जा ससुर मोरा आए हो, पहिलो पहिले जा ससुर मोरा आए हो। ओनहू का कूटब जैसे, ओनहू का कूटब जैसे कानी मा के धान हो नैहरवा मा के ले जरा, करबै गुमान हो नैहरवा मा के ले जरा। करबै गुमान हो नैहरवा मा के ले जरा, करबै गुमान हो नैहरवा मा के ले जरा। अरे मोरी माई हो, रिरिया निहुरे निहुरे जरे या सबेरवा से टूट गए। यही जान लिया बहिनी, देखते एक झाल बाली बीनन, बिनौखा गया यही सबेरन के 12 बज गई, केहू देखाए ना पड़ा कि ला जाई एक लोटा पनिया दे आई, पी लिए गए बाटी खेतवा में। बीनती हैं, देखता बड़ी बड़ी मोट मोट बाली। अबे लाई चलब घरे दे, जब धई दिया उठाई बीन के, तब पीट खूंद के, तो वही लागे सब जनी मालकिन होई जाइए। एकरी ताई केहू नहीं ना। जाई बीन लाई खेतवा से, देखी कहाँ का बनत है, का बिगड़त है, का केहू ना देखे आई। बस घरे में लाई जाब, धई दिया तो चिकने पर के सब ही, सब चिकनन पर के हैं, खराबे पर के केहू ना बहिनी। अब बाली देखे लालच लागत है, मोट मोट बड़ी बड़ी बाली गेहूं के, यही खेत में टूट गई बात है, देखत है, देखत है। आज चार पाँच रोज होइ गए गेहूं दाए, ई कना बीना लिया बा तो गोरू चरवाहा चरा ले हैं सब लाए खोल के, एम कचर दही में फूट फाड़ गए, खराब जे तो ये चाठी पाक फूट दाना बाटे बाली। यही जान लिया बहिनी, जाए के ना माना कहता है घर का, भले ये देखिए, बड़ी लालच लागत है, ये झाल बांध देहन बीन के, आया टोकरी में, चलता ये बीन बीन अब फिर भरब। जानियो, सुबेरे से यह करता ही बैठन नाही जब से आए, बीनत, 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 बीनत थक गए। मारे घाम के जान पड़ता, पसीना चकर चकर चुअत है, चकचका आवा, खजुआत है, कुल जर जाए। कहूँ गटैया मत, कहूँ गलवा मत, कहूँ मुड़वा मत, कुल खजुआत है। यही पसीनावा से बहिनी, इतना पसीना हुअत है, हमरे घामे में हम का बताई। हमारे पसीना के एकदम देखा तरी भई गए हम। तनी गर्मी बा, घाम, आजकल के घाम, सुबह ही से तो घाम निकल आवत है, सही ना जात, इतना घाम हुअत है आजकल। यानी बर्तन मांज के, गोबर काढ़ के, पाथ के, तुरंते भाग के आयन खेते का। हम कहन जाई बीन लाई तो फिर आई, तो अपन खाई पी नहाई धोई। जानी एक्का जनी देखाए ना, पानी के ले जाई, एक लोटा पानी दे आई, गई बाटी खेतवा का। अब चलो तो लड़ाई करे का सब जनी तैयार हो गई, झगड़ा करे का। और एक जनी तो कहन अपने नहीं, अपने ससुरे चली जाई, तैयार हो जाओ, अपन जाओ, हम आई तो घरे मिलियो ना। लेकिन का जानी गई कि ना गई, चली तो उनके बताई। आज उनका हम खदेर के दम लेब, इन्हें भगा दे माना बना। अरे राम हो, कितो जाई चली जाई अब घरे, अब मन वन लाय लागत है बीने में, घाम लागल है, घमा से का जानी कैसे चुनचुनात है, मना कहता चली जाई, आ जात आई चली जाओ, संझा वंझा ले आओ फिर दूसरी टीम में, तब बीना वही लागे। यहाँ के दो रोज में बीन डारा बलिया, नहीं गोरुआ हल जाइए तो मरिए फरुआ डरिए, एमा जय बाली परे लतवा तरा सब फोड़ दइहे मरिहे, लतिया कचर के बहाय दइहे। जितना चरिहे खइहे ना, ओकर दोनों फोड़ दइहे, बलिया बलिया फूट जे, दनवा सब छितराय जे। जैसे दू रोज में बीन लेब, लेकिन घमाम न बीन बहिनी, नहीं तो कहूँ बुखार सोखार धइले, तो वहू में चला दूसर में मूसर हुए लागे। ऐसे केहू नहीं एक लोटा पानी पूछत तर बाय। और खटिया पहुँच जा तो के पूछे? मन से उछिन्नी काटा बहुत लायक है बहिनी, सारा सारा दिन घूमे, सारी सारी रात घूमे, ना पूछे कहाँ बाटी है। हमार मोटकी मेहररुआ के खाइस के पीस के मरत या के जियत या, वैसे कौनो मतलबे नाय रहत है। हमसे तो कौनो बिल्कुल कबो बहिनी मतलबे नाय रखत है। ये हमका भुलाई गए हमरे बनवारी। जानू, कौनो मुँह माया तो हइये नहीं ना एकदम बिल्कुल। यही से हम गरियाई थी, यही से जौने पाई थे वह जब्बे बद्द मुँह से हमारे निकल जात है। का करी, बहुत जरे से गरियाई थी, ऐसे ना गरियाई बहिनी। लाओ, लैली फिर टोकरिया अपन जाई घरे, अब ना बीनब, हाँ। अब जब ना मन कहता था, ना मन कहता है, अब ना बीनब, जा। या मोरी माई, दादा रे दादा, जाहेन के डर उहै फुराय भवा। अरे, ये केकर गोरू है रे? खाए लिया तहाँ देखत हा, सब हमार बाली कचर दिया तहाँ, चल लिया तहाँ, जाहेन के डर भगवान उहै भवा। हम तो कहें दो रोज ना बिन के चुकाई दी, और गोरू ना हले पावे। अरे राम राम, देखत हा दू दू ठवर गोरू, दुई दुई गाय हल परी है ये खेत हमरे। रह जा, रह जा, कहाँ बैठा है चरवाहवा भला, इनका उछिन्नी पकड़ लिए। पूछी लंबी लंबी हिलगी बा, ये 3-4 लीटर दूध दिए वाली गाय है, ये केहू छोड़ दे इनका, ये छोड़े वाली मका गाय ना है। जानी बहिनी, देखा था चारी ओर से इतना रूंधा बा तार लगा लगा, ना जानी कौनी काई हल परी। देखा था, देखा था कैसे खाई लिया था, डराती नहीं न एकदम। अरे वाह चरवाहा, चरवाहा, केकरे घरे कहे हो गोरुई? हाँ, तो लाई जा, जा, पकड़ के टंगरिया चीर डालबे के एक जनी के अब्बे। पिलाई है सब मुँह लाई ले, तू दो जना गोरू चरावत है, हुआँ जा कुकी खेले आई बाटी। उठा के पटक दे, बिहतुइया से घरे घमा छितराए जाबू अब्बे। एका जान लियो तू, गोरू चरावे आई बाटू तू, कि खेलारी खेले आई बाटू तू? बता। हे पिंटुआ, हे पिंटुआ, जल्दी जल्दी गइया हाँक लेके भाग चल, नहीं मरबो करे मोटकी मेहररुआ अब्बे। निकिया भाग चल, नहीं मारे त हइये। का कहतिया, का हे झखरा हे? का कहतिया तू? मोटकी मेहररुआ? हम तोका मोटकी देखात ही? भतार काटव नहीं के। अब्बे खूंटिया में पकड़ के तुहे चीर डारब अब्बे, बता देत है। ज्यादा हमें मोटकी छोटकी बनाबू त का जान लिहो। नुकसानो हमार कइ दू, तोरे पता क्या मोटकी मेहररुआ। दे दी तोरे दो चार लाठी, तबे जाबू का? एक मार से निकारी अब एक खेतवा में दो तिया काट बांस। अब तोरे दी दो चार बांस अब बैला। खींच, खींच। हट, हट, निकल यहाँ से। न जानी कब हियाँ चली आई, हम देखेन ना। डंडा ना ले, दांते काट ले, दांते काट ले, भागे गइया। दांते काट ले। जो खराब नहीं के, ए गोरू चरावे आई बाटी है। महतारी बाप पठाए बा हुआ तो गोरू चरावे का। केकरे घर के आयो तू जने? बताओ हमें, केकरे घर के आयो तू जने? गोरू चरावे आओ, खिलाड़ी खेले आओ यहाँ जंगले में। हैं? बताओ, अब तेरे घर चलते और हम दिया आज हम कि दू गोरू चरावे पठाओ तू, पर अपने गधा ना, वो खिलाड़ी खेले पठाओ तू। आना खेतम खावा का, खाए का। हे मोटकी चाची, बताई ना, हम पियासा रहेन, चला गरेन, हमार घर बड़ी दूर आ, चला गरेन पानी पिए। दू जने, और ई गइया हमार चरत चरत तोरे खेतवा में चली आई मोटकी चाची, लेकिन अब ना आए। अब हम लइके चला जाते, अब जल्दी से आरी ना तोरे खेते को आरी, वही वारी अपने घरे को आरी चरा लिया कर, हियाँ लइके ना आऊ चाची, बोला जिन। हे, हे हाई जा कटाऊ। हे, अब्बा तोरा दियब दू तीन डलरी है, डलरी आला ना। तुहे मोटकी देखात ही हम, तोरे खवाए पियाए मोट होई गई रे। अब्बा तो खबड़िया पीट डाला भाई डलरी आला। एका जान ले हो तू। अथू का करे जाए, ये मेरा बोलबो बेकार रहा था। हट, हट, चल जल्दी जल्दी। ओए का दोई ना जने डंडा नहीं लेके आवा है, वैसे चला आवा है मुँह ले ले, दांते काट काट हकी है। गोरू चरावे पठाए बाटन के घर के महतारी बाप, जा भैया बच्ची गोरू चराए आओ, हमके खेत खवावे पठाए बाटी, गोरू चरावे पठाए बाटी है। या ता कहा बहिनी देख लेहन, नहीं तब सब तो बलिया हमार चर लेती। देखत हूँ, ना हर एक मुँह घुमाए होई तो। अब जात ही बहिनी घर का चली जाबे। अब वही जूनी अब हर्जा कह के दो रोज में बीन डारा भी बाली, सही जवन होई जाए। अब उठा ली लेके जाई। देखी उठे हमसे कि ना उठे। हो पलल, हो पलल। अरे राम, अरे दैया, हाथ ही लागन बहिनी, बड़ी गंभीर वाली बा। अरे दनवा तो बा वैसे मोट मोट गोहूँ बढ़िया, है तो गंभीर ही नहीं है बलिया। एक झाल बाली है, गंभीर तो है ये बा। लइके मजे मजे चली जाई बहिनी। नहीं तो का करी। अरे हाथे झाल पकड़ी, हाथे टोकरी पकड़ी, तो जाई लइके। ना काटी लाओ, ये टोकरिया ले आई, बलिया ले आई, अक्का जनी ना सुनती है, भतार काटी ने कई डाइन मेहरारू है मेरे घरे के। अरे राम, मारे गाम घाम के गोड़वा जरत है भुइयां में। चप्पलवा के ऊपर सोइठी आ जात है, गोड़वा यस जरत है, जरी जाए। भुइयां सड़क गया। जान पड़ता है मेरे मूर्छा आई, ये चलाइन का ना मना कहता है। तने जोर घाम हमरे लागत है। अरे अम्मा, अरे अम्मा, काव खाई, काव ना खाई। एक जनी अब्बा यहीं हमरे जीव का फिर लगी हैं, जानियो, अब्बा हमरे जीव का वे लगी हैं, कहिए काहे नाही गयू, काहे नाही गयू, तो काव कहबे, हम अकेले कैसे जाई, कैसे ना जाई, केहू हमें लई जाए नहीं आवा अम्मा, काव करी। अरे बिटिया, तू अकर टेंशन ना लिया, आवे दे मोटका ना, हम लइके लाठी वहार ना देन तो कहीं मोटका ना तो काहे घबरानी है, बहुत जौन वह बारी है कल से। तू खात बताई खाना, उनका घर दुआर आ जान, तुका घर से भगावती हैं, भगावे, अब की भगावत उनके बताऊ अब्बे हम। हाँ बेटी, तू काहे टेंशन ले बाटे, जब भाई अम्मा बाबू बाटे, तो उनका हिम्मत कहाँ बड़की जीजी के भगावे तुका घर से, ऐसे कैसे भगा दई हैं? भगावे? हम हुआ के तोरी नोट से बोल बेटी। और का बेटी, बतिया सही कहती हैं ललका जीजी, तू चिंता ना कर, खाना में खाल बताई वही लागे। उनका तनी हिम्मत या भगावे का। अरे छोटकी भौजी, मझली भौजी, तू बतिया तो सही कहत है, लेकिन बड़की भौजी बड़ी कुकुर हैं, जवन कहत वतना करत ही, जानियो, उनका वतना ज्यादा है, तो आज जवन कहत ही वतना करिहैं हमरे साथे। ऐसे हमें जाब जरूरी बा भौजी, हम अब जाब, हम जाब चली जाब, हम खाना वाना ना खाब, अब जाब सीधा अपने घर ही खाब, हम खाब ना, हमार मन ना कहता, अम्मा खाए को आएगा, हम खाब ना खाना। का हो, का हो ननद रानी, गयू नहीं का अपने ससुरवा? काहे के नहीं गयू? का तो दे बलिया मुड़ा फेंक दी तेरा उठा के अब्बे। बैठी है थरथरिया भंजाने का, खा लिया। एक थरिया खाना पचा दो, लेकिन बात ना पचायो। यहरी का वहरी, वहरी के यहरी, किहू तू अच्छा? ए मोटकना, ए मोटकना, बहुत बोलियो, बहुत बोलियो। तू हमरी बिटिया का भी एक शब्द बोलियो ना, बस नहीं ठीक है ना खाए का जान लियो। तोहार घर दुआर ना है, अबहीं हमार घर दुआर है, हमार बनावा है, हमरे परानी के हमार, तोहार एमा अबहीं कोनो हक ना है ना, जान गयू कि नहीं? जहाँ तू बनाऊ वहाँ हमार बिटिया ना जाए, समझियो कि ना? जै दिन जियत है तै दिन हमार बिटिया आए जाए, जै दिन मर के तै दिन रहे। तोहार हिम्मत ना भगावे के नहीं, अब धरा बा सोटा, तोहार खपड़िया पीट डारा वहिला। एका जान लियो, मरब टंगरी हमारी टूट टाट जाए तोहार अब्बे। आई बाटी हुआँ धतुरा के पड़ाइन बन के, भतार काटा नहीं के मोटकना। ए बूढ़ा, ज्यादा बोलियो जिन, एका बता दे, ए बलिया तोरे मुड़ा बहा दे बब्बा उठा के, एका समझ लिहू तू। बोलियो ना कि तो, केहू जनी, चार चार जनी, पाँच पाँच जनी, आई घर में बाटू का एक लोटा पानी नहीं पहुँचाए पाऊ तू हमका? अपनी बिटिया का ना पठाए पाऊ लेके जा बच्ची दया। मारे घाम के 12, 1, 2 बजे टेम है, हम वही घाम में झुराई गए, आई बार घामे से मुरझाए आवत है हमरे प्यास के मारा। तने बोले बिना मारी है बूढ़ा टूढ़ा तू, इनका लाई बैठी है, बैठे बैठे बनाए के मतलब खवाई चली इनका। चुंगला का, यहाँ के बात उहर, वहर के बात यहाँ करत ही आए के हियाँ। आई बाटी हुआँ से बड़ी प्रधानिन बन के, करे धरे के अक्कल नहीं बहन, खाए का घर भरे के बटोर के बाटे, करे के ताई हम आई, खाए के ताई कुल घरे बाटी। का, इनका घर लूटा ना, कहना ना चली जाए, बैठी बैठी भर थरिया भंजारे, किताब बहाई है मुड़ा पर कहे, थरिया में भक्क से जा गिरे, खाए लिया, घाई जाए, कुल घरे। ए मोटकना पतोहिया, बोलियो ना बस, एका जान लियो हमारी बिटिया का आगे, नहीं तो ठीक नहीं ना अब। अब तुम्हारे तोरे ताई लाठी न उठे, एका जान लियो, तो इधर डंडा उठे, तो हमारे सामने हमारी बिटिया का बोलियो ना एको शब्द, नहीं ठीक ना खाई। अरे, अरे बाबू, बाबू, तू हमारे सबके, हमारी ताई अब सबाई लड़े के रहा दियो, हम अब्बे चली जात है, हम अब्बे चली जात है भौजी, झगड़ा ना करो हमारे अम्मा बाबू से, अब हमारी ताई लड़ाई ना करो, हम जात ही चली जाबे। जब हमारिन परिहंस बा, हमारिन रहे सबका सकियत बा, तो हम जात ही चली जाबे, तो घर छोड़ के। हाँ भौजी। नदिया के धारा ना भैया, जान गए बिना घर लुटना, अपने अम्मा बाबू के देख के। चुप्पे आपन बोरी बिस्तरा बांध लिया, जा चली अपने ससुरे। ठीक है, ज्यादा बना ना, बहुत नीक बने के कोशिश ना करा, चुप्पे जा चली, जैसे कहे तैसे प्यार से, समझ लियो। बोलो, का काढ़े बैठी हैं रुआ, वही बैठी हैं रुए पे जाना हम पिघल जाब है।